चले रहा, चले रहा, जल्दी जल्दी। ढील न परा, ढील न परा, हाथ चलाए रहा फटाफट। हाँ, काम जल्दी जल्दी करा जा। ए का यार बनवारी बेटवा, तुहूँ झूठइ चोकरात है यार, काम तो करा जात है हमरे सब। बुढ़ऊ, ई मजे मजे काम करे से नाहीं काम चले वाला बा, जान्या। आज कुल खेते का आलू खोद उठे के चाही। बिहान जाए कोल्ड स्टोरेज में जमा करे जाए के बा। एक मारे ट्रैक्टर लगाए देहे, मशीन से खोदा जात है, तोरे सब का कुछ करे के थोड़ो बा। खाली बीने रहा आलू, बीन बीन लाइ रखे रहा, बोरा में भरा करा। अरे बनवारी भैया, भरत हई हमरे सब, तू काहे परेशान होत हा? ए, झूठइ आए कि खोपड़ी खात बा सार बनवरिया। सारे सुखऊ, कौनी मेर तू चलत हा मरे मरे सारे, जैसे कुछ खाएन पिएन नाहीं हा, देहिन जंगरइ नाहीं ना। एक तसला आलू लाएन सारे तुहे 15-20 मिनट लागत बा। अरे भैया, इतना मेहनत से काम करत हई राजू, तू और यही नुकुस निकारत हा। नुकुस फुकुस निकारे वाला सिस्टम नाहीं ना सारे। अगर हमार कुली आलू सारे आज ना खोद पाया, तोहरे सब तो सारे अक्का मजूरी दियब ना अक्का रुपया। अरे पुतैया, सारे बैठ के निहुर ताका ना हमें टुकुर टुकुर। सारे अलुइया बीना जल्दी जल्दी। हाँ? हाँ, फ्री में नाहीं काम करावत हई, सारे मजूरी दियत हई। अरे बनवारी भैया, बीनत तो हई यार, का देखात नाहीं ना तुहैं, तसला में बीन बीन रखत हई जल्दी जल्दी। तू तो ऐस बात करत हा जैसे मजूरी दियत हा तो नौकर होइ गया हई हम तोहार। नौकर तो हइये हा सारे आज की ताईं तू। जब जाना मजूरी गिनाइ लिहा तो जाना नौकर है हा तू, चाहे जवन काम करवाब तुमसे। फटाफट, फटाफट, जल्दी जल्दी हाथ चलावा सारे, नाहीं तो अक्का रुपया मजूरी दियब नाहीं है, जान लिहा। अरे भैया, बीनत हई, बीनत हई। अरे भैया, ये मनई सारे कौनो काम के नाहीं है। जौन एक मारा सोचन भैया कि जल्दी होइ जाए, ट्रैक्टर वाली मशीन लगवाएन आलू खोदावे के ताईं। अभी ये देख लिया भैया, ट्रैक्टर वाला तो अपन काम फर्स्ट क्लास कइन देहे, बस अब आलू खोद देहिस मशीनी से। खाली यह बीने के बा, ये सारे तीन मनई गिने हैं, तीनों सारे यहाँ एकदम लिधड़े। अबहीं तक भैया आधो खेत के आलू सारे ना बीन पाए हन। ऐसे बढ़िया तो भैया हम वह बड़की वाली मशीनिया मंगवाए ले होइत। हाँ, जौने में खोदा करत, बीना करत, साफ वाफ सब कइ दे चिक्कन बढ़िया आलू। 100-500 ज्यादा लागत और का। एनहन सारे लिधड़े तो बढ़िया रहा, जल्दी फटाफट काम होइ जात। एनहन सारन का काम हमें कुछ समझ में ना आवत बा। हाँ, ले सुखवा, ला, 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 बोरियो में भर। देखा, ई सार सुखवा तब से वहीं खड़ा रहा, अब वहीं जब ताके नहीं आई तो सार वही एक पर घुसका वहीं का। अरे सारे सुखवा, जल्दी से भर बोरा में, तोरी ऐसी तैसी। अरे काम कर रहा है कि टाइम पास कर रहा है रे? अरे काम चोरी करबा तो 1 रुपया मजूरी नहीं दूंगा। हाँ, हमारा नाम बनवारी पांड़े है, बनवारी पांड़े साले। अरे बनवारी बेटवा, ई भौकाल न चापा, खड़ा रहा राजू, तू सानी तुम्हारे काहे परेशान होत हा? अरे बुढ़ऊ, हम भौकाल नाहीं मारत हई, सही कहत हई। अगर 4 बजे तक कुल आलू हमार बीनी ना उठी, बीन के बोरा में भरी ना उठे, तो जाने रहा सारे अक्को जने का अक्को रुपया मजूरी दियब ना। अरे बनवारी बेटवा, ई कौनो बात थोड़ो भाई राजू, मजूरी गिने हा तो का अपने हिसाब से काम करत हई हमरे सब, जितना हमरे सबसे होत बा, मशीन थोड़ो हई जाब हमरे सब। बुढ़ऊ, हमार कमवा होइ जाए चाही टाइम से बस, और हम कुछु नाहीं जानित। पूरे खेते का आलू खोदावे सारे ठेका तू ही लेहे हा ना? हाँ, अगर सारे कुली आलू हमार संझा तक लोड ना भा टाली पे, तो जाने रहा तोहार ठेकेदारी हम सारे निकाल लियब। हाँ? अरे बनवरिया, छोड़ रे बेटवा, तहू जैसा है, झूठा हड़कावत है बुढ़ऊ का। अरे कमवा तो करत है कुली जने, सबेरन से आए के जुटे तो है तब से, आरामो नाहीं कीन बेचारे एक्को दाई। अरे बूढ़ा, अब तू ही समझावा इनका बनवारी का। बतावा, हमरे सब जब से आए 1 मिनट किता बैठा है, यही में जुटे है तो है। हाँ, हाँ, छेदी काका जुटा तो वहाँ, और हम का कहत है बैठा है। अरे बनवरिया तो चुप रह रे, बोल ना, काम करे दे सबका। ए अम्मा, तू जानती ना, इन्हन का सारे इनका जब तक रपटा ना लगावा, तब तक इन्हन सारे काम ना करिहैं। अब बोलब ना कुछ होता। अच्छा, छोड़ ना, बोल ना, काम करे दे सबका। करे दे सबके बेटा, जल्दी जल्दी भरे रहा। हाँ काकी, भरत तो हई हम। हाँ, जल्दी जल्दी, जल्दी जल्दी चले रहा, चले रहा, चलाए रहा, रुका ना। ई सार बनवरिया सुधरे ना, सारा यस आर्डर दियत हैं जैसे हमरे सब इनका गुलाम होई गा हई। चुलबुला के बप्पा, ए चुलबुला के बप्पा। अरे चुलबुला के माई आई गे का, खर मिटा और मिटा लाई के। चलो चुलबुला के बप्पा खाना खाए आवा। अरे अम्मा, चलो तू खाए आवा खाना वाना। दोपहरिया होई गे, तोहरे सबका ध्यान नाहीं ना। जा तोरी मेहरारू के छई करे। करे मोटकी तो खाना नाहीं लाए पाए यही खेतवा में। चली अब घरे खाना खाए हमरे सब। अरे अम्मा, चल के घरा खाए आवा खाना, हियाँ खेतवा में कानी के खाना वाना लाए। हम वैसे चली आई छूछे हाथ, खाना ना लाई पाई। अरे मटकी, कुछ खरमिटा वरमिटा कुछ ना लाए रे तै? अरे कुछ बनाए वनाए ना है घुघरी उघरी आज? अरे चुलबुलवा के बप्पा, धीरे बोला, धीरे बोला, बनाए है घुघरी घरा, चल के वहीं खा लिया जाने। अरे तो यहीं लाई आवे करा, अरे यहीं खाए ली थी। दई दाई दौड़ के हुआँ घरे अब एक दाई। अरे चुलबुलवा के बप्पा, समझा करा हमार बतिया, अब यहीं लाई आइत, तो ये देखा था सुखवा बा, छेदी है, पुतैया बा, एहना पे मांगे लगते खाए के ताई। हाँ, यही मारा हम कहे ना, खेते ओते ना लइ जाब, नहीं ते ननहैया काटे, हाँ, वो एक नंबर के मांगी मांगी खाए लेइहैं, तुमका कुछ ना खाए के मिले। अरे बढ़िया कहे रे, बढ़िया कहे चुलबुला के माई, चल वही घरे खाए आई, हाँ, सही कहे। अरे दुलहिन, अरे कुछ घुघरी उघरी बनाए हा आज? अरे नाही छेदी काका, घुघरी उघरी ना बनाए नु, ये मटरिये ना रही हमरे घर, कैसे बनाई घुघरी? आ दुलहिन, अरे कुछ कचालू ससालू बनाए दिए के रहा। देखत यहाँ आज मनई लागा है तोहरे खेते में, तो कुछ बनावे के तो रहबे करा खरमिटा के ताई। अरे छेदी काका, बहुत काम रहा घर में, को खरमिटा उरमिटा बनाए टाइम ही ना मिला जाने। अच्छा तो चिंता ना करा छेदी काका, कहिया और हम कचालू बनाए तुम्हें खवाए दिए जाने। अरे अम्मा चला खाना खाए आवा घर जाने, फिर आई आलू वालू बीने। हाँ, हाँ, चला अम्मा, चला, खाना वाना खाए आओ, फिर आ जाए अब्बे। अच्छा ठीक है, सुखी भैया, तोहरे सब जा खाना वाना खाए आवा। हाँ, दाना पानी छुट्टी होई के जाना। अरे बनवारी बेटा, सब चला जात है राजू, अलुइया ऐसे खुल्ले छोड़ के जाबा? हाँ हो छेदी काका, ई तो सही बात कहता। खुल्ले छोड़ के जाए लायक नहीं ना आलू यार, कौनो सारे गोरू बछरू आए खाए लेइहैं गबर गबर। हम तो कहत हई, बनवारी बेटवा, ई जौन तोहार खरैया वाला पैरवा गांजा बा, वही से लाइके का तोप दिया जाए। हाँ, छेदी काका, ई सही बात कहे हो। जा, जा, जा बे सुखा, पैरवा लाइके यही से तोप दे तो कुल अलुइया लुकवाई दे। जा बे पुतैया, जा, जल्दी से पैरा ला ले, ढाप दे कुल आलू। जा फिर खाना वाना खाए आओ तोहरे सब। आवा, जावा, जा सुखे पुतैया, आ जा बेटा। हाँ, सुखे बेटवा, ढाक दे, ढाक दे बढ़िया से कुल आलू। अक्का देखा के ना चाहिए, बोरा वोरा जौन भरा बा, कुल ढाक दे। हाँ, छेदी काका, ई काम तो बढ़िया किहा तू। अच्छा, अब जा तू खाना वाना खाए आवा जाने छेदी काका, आ जल्दी चला आवा जाए, ठीक है? आओ जाई, जौन रोग सोग बना होए, हमरे घरे खाई हमहू। छेदी काका, तोहरे घरे कुछ बना बा हो? अरे सारे बना तो हइये होए, कुछ ना कुछ हमार बूढ़ा बनाया होइहैं, लेकिन का बताई, कल यहाँ बूढ़ा से हमार झगड़ा होई के, तब से हमें खाना ही ना दियत हैं खाए का। जा छेदी काका, तू तो कहत रहे चला मजूरी कइ लिया जाए बनवारी खेते में, कुछ दाना पानी मिली जाए खाए का, ये सारे कुछ नहीं मिला। अरे सारे सुखा है तो हम सोचे रहे रे। अब छेदी काका का होए, अब मेरे तो बड़ी तेज भूख लागी बा। अरे रहि जा सारे सुखवा, त चिंता ना कर सारे, हम दिमाग लगावत है कुछ ना कुछ, बिना कुछ खाए थोड़ा सारे काम कई मिले। कौन दिमाग लगाई? हाँ, आइगा आइडिया, आइगा। कौनो आइडिया आइगा हो छेदी काका? हाँ सारे सुखा, बहुत तगड़ा दिमाग में आइडिया आइगा हमरे, बहुत फवाडिया वाला। अपने सबके सारे पेट भर के खावा जाए, एक दिन नाई, सारे महीनन, 15-20 दिन तक। कहाँ हो, काव खावा जाए? ये सारे है बनवारिया का अलुइया खोली। जाने, एका सारे कब्बे जौन पैरवा ढांका गा है, चल एका दिया जाए माचिस छुआए, अब बरी जाए कुल अलुइया भोज उठे। अरे जा छेदी काका, तू जैसे बात करता है यार, बनवारी तब तो बर्बाद होइ जइहैं, कुल अलुइया उनका फूंक देबा। अरे सारे तो वैसे अपने सबसे कौन मतलब बा, अरे बनवरिया चाहे मरे सारे चाहे जिए। अरे कुल अलुइया भोज उठे तो अपने सब खावा जाए, बनवरिया थोड़ो कुल खाई पाई। अरे छेदी काका, दिमाग तो बहुत तगड़ा लगाया तू। तो दियन ना करे, जल्दी लाओ मचीसवा निकारा, छुआवा सारे के जल्दी बारे कुल अलुइया भूजाए। अरे जो मचीसवा निकारी, हट बगिया तो सारे छुआई। अरे वाह रे चुलबुला क माई, बहुत जबरदस्त कचालू बनाए है रे, आज तो मजा आ जाए खाए में। अरे बनवारी भैया, अरे बनवारी भैया, जल्दी आ। अरे ई कवन हुआ गुहार लगावत आवत है? अरे बनवारी बेटवा, जल्दी चला हो, जल्दी चला खेतवा, वो गजब होइगा। अरे का होइगा हो छेदी काका, काहे इतना हड़बड़ान है? अरे बनवारी बेटवा, तोहार कुल अलुइया बरी गए हो, कौनो सार आगी लगाए दिस अलुइया में तोहरे। हाँ, अलुइया में आगी लगाए दिस? अरे मेरे भैया, अलुइया में कैसे आगी लाग गई भगवान? अरे दुलहिन, वही पैरवा से अलुइया ढाँके रहेन हमरे सब। हमरे कहेन कौनो सारे देखे वेखे ना, चोरा के ना लइ जाए, हिंग मारे ढाँके रहेन। और कानी कौन सार वही फूँक दिहिस, कुल बरी गए अलुइये तोहार। अरे रामा, ए दादा, का होई गा, हमार कुल अलुइया बरी गए। अरे रामा, 4 बीघा खेत का आलू कुल बरी गए, कैसे भगवान, अरे अब का होए? अरे भैया, का जानी कौन सार तोसे देश दुश्मनी निखारिस, कुल साला रुइया भूज डारिस। अरे मोरे राम, हम तो बर्बाद होइ गए भगवान। अरे बनवारी बेटवा, देखा नुकसान तो होइन गया, अब काव करिन पउबा तू। अब देखा बनवारी बेटवा, अलुइया भूजी उठी बा, ओका अब खराब होबई करे, जल्दी से ओका ना खाबा तो। तो अलुइया के हम तो कहत है बनाइ लिया चोखा, और बाटी बनवाइ लिया, और पूरे गाँव दिया बाँटि जान्या, बड़ा पुण्य पउबा बेटवा। ओ तोरी बुढ़ावा का ऐसी का तैसी। अरे हियाँ हमार कुल आलू बर्बाद होइ गए सारे, तुमका बाटी चोखा के परी बा, तोरी ऐसी का तैसी।